चाँद तारों में नजर आए चेहरा तेरा, मैं लेट यूँ हुआ था जानेमन, जो ये हमें गुलाब का फूल लाना था। अरे यार गदड़िया, ई का बेमतलब का घटिया घटिया शायरी मार रहे हो? मारना है तो तगड़ा वाला मारो। अरे ये कोई शायरी है? जब शायरी नहीं आता तो काहे को शायरी सुना रहे हो? अरे गदड़िया, तू यहाँ बैठा होए और खेत में तो तेरी। अरे चुप चुप चुप, चच्चा बैठे हुए पीछे, ऐसी वैसी बात ना बोल तू। अरे यार भाई गदड़िया, तेरे खेत में तो यार साँड़ घुस गया है, कब से इतनो मार रहा हूँ, इतनो मार रहा हूँ, निकल ही ना रहा है। साँड़ घुस गया है तो गदड़िया एक काम कर, जल्दी से जा खेत में तू हाँकते, वरना साँड़ तो पूरा गेहूं साफ कर देंगे। चच्चा, मैं जा रहा हूँ, निकाल के आऊंगा साँड़ को, देखूंगा कैसे ना निकल रहा है। हाँ। अरे ससुरा के नाती, जाओगे कि ना जाओगे? कब से यहीं पे बात मिलाए पड़े हो, पूरा गेहुआ रगड़ देगा तब जाओगे। अरे जा रहे हैं चाचा, जा रहे हैं, ऐसे कैसे रगड़ देगा वो? अरे कबूतरा, तू बता, कौन से वाले खेत पे है मेरी सेटिंग? अरे यार, वो तो बगल वाले मैदान में तेरी इंतजार कर रही है और तुझे बुला भी रही है। तो चल चल चल, निकल लेते हैं, चल। अरे कब से तुम दोनों एक दूसरे के कान में का बक के पड़े हो? अरे जा रहे हो कि ना जा रहे हो? अरे जा रहा हूँ चाचा जी, जा रहा हूँ। चल कबूतरा चल। अब मुझे गुस्सा आ रही है, कब से खड़े खड़े इंतजार कर रही हूँ, आ ही ना रहे हैं। अरे आए तो गई यार। देख भैया गदड़िया, भाभी जी बहुत गुस्से में लग रही हैं, थोड़ा कायदे से बात करना उनसे, वरना सारा गुस्सा तुम्हारे ही ऊपर उतार कर खत्म कर देंगी। और बताइए जानेमन, क्या हाल है तेरा? सब कुछ ठीक ठाक है ना? वो सब छोड़ो, ये हमें बताओ कि कहाँ थे इतने देर से? मैं कब से खड़े खड़े इंतजार कर रही थी तुम्हारा। चाँद तारों में नजर आए चेहरा तेरा, मैं लेट यूँ हुआ था जानेमन, जो ये हमें गुलाब का फूल लाना था। अरे यार गदड़िया, ई का बेमतलब का घटिया घटिया शायरी मार रहे हो? मारना है तो तगड़ा वाला मारो। अरे ये कोई शायरी है? जब शायरी नहीं आता तो काहे को शायरी सुना रहे हो? अरे शायरी वायरी छोड़ो, तुम पहले लो फूल पकड़ो, तुम्हें फूल से मतलब है। तुम्हारे चक्कर में तो माली से लड़ाई हो गई थी आज। अगर आज माली फूल ना दिया होता तो एक आध लोग मर मुराई ही जाते। I love you मेरी जान, फूल तो पकड़ लियो, इतनी देर है गई। तुम भी यार, थोड़ा सा देर क्या हो गया, इतनी नौटंकी करने लगती हो यार, बताओ। क्यों रे पिलपिली, तू यहाँ क्या कर रही है? तू तो हमसे बोल के गई मैं खेत में जा रही हूँ, और तू यहाँ पे क्या कर रही है? अरे कुछ ना कर रही हूँ, कुछ ना कर रही हूँ, बस ऐसे ही खड़ी हूँ। जितनी जल्दी हो तू यहाँ से निकल ले, वरना तू तो आज मेरे हाथों से पिट ही जाएगी। रुको, तुम यहाँ पे प्रपोज किए पड़े हो, तुम्हें तो आज छोड़ूंगा नहीं बेटा। एक काम करती हूँ, मैं निकल लेती हूँ, वरना मेरी बहुत अच्छे से पिटाई होगी। अरे यार भैया गदड़िया, भाग जा भैया, भाग जा। अगर तू मेरे चक्कर में रहा तो तू भी पीटा जाएगा। भाग जाऊं ना, हमारा भी नाम है गदड़िया दी गैंगस्टर। आज मैं भी इसकी हड्डी पसली तोड़ूंगा। ये बता पहले तू कि मेरे दोस्त को हाथ कैसे लगाया? आजा आजा, तू भी निपट ले। जब तेरी भी हड्डी पसलियाँ टूटेगी तब तुझे समझ में आएगा। तेरी तो। अरे भैया गधड़िया, इसने तो मार के यार मेरी कमर ही तोड़ दी। अरे भैया गधड़िया, माफ कर दो यार, बहुत बड़ी गलती हो गई भैया। आइंदा हमारे दोस्तों के ऊपर कभी हाथ उठाया ना तो खटिए पे बैठने के लायक ना छोड़ूंगा तुम्हें। तो चल भैया कबूतरा, घर अब। तो भैया बस आज का वीडियो यहीं तक। वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना और ऐसी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब भी कर लेना। मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।